आओ बाबूजी, गाड़िया कब ले रहे हो? अरे यार बेटवा, का बताई, 32 तारीख के ले रहे यार। अच्छा हुआ यार बेटवा, सुध करा दे यार। आज हमको लागत है किस्तियों वाला है। हाँ। यार पैसो ना मिलेगी बेटवा, का बताई, एक काम करें। चला भाग के। आज यहीं फिर का करा जाए बेटवा, मिलेगी पैसो ना। चला कतहूँ भाग चली जाए, और ये बगलिए वाले बताए दे, फोन कह दिया, बताए दे हमका, जब चला जाइए तो चलो कतहूँ भाग चली जाए, लुकाई जावा जाए। ठीक है बेटा, फिर चली। चला। कैसे पता लगे होता है कि बहिने कहाँ चला चली? हाँ बहिने चला, अब बहिने चला चला, नहीं पता लग रस्ता रस्ता में कतहूँ मिल जाइए। हाँ बेटा, तब बवाल हो जाए। सही कहा था बेटा, चली फिर। चला। चला जाए बेटा। चला। बाबू लाओ गड़िया, आज हम चाबू। बेटवा चला लेथे गड़िया। हाँ। कब तोका सिखाए रहे, अबे नई गाड़ी लेके आई। तू ना सिखाए, बैठा जब कतहूँ नहीं बेटा, अबे नई गाड़ी लेके आई, पहले पीछे चला। अबे किस्त दे। हमका ना बताई के सिखाई से। हाँ। मामा हमें सिखाए। ना, पीछे चला पहले बेटवा। बैठा दिखाए। नहीं। यहीं तक चलाओ बा। नहीं बेटवा, भाई किस्तियों ना दे। हाँ। बेटवा माना करा यार। ठीक है, ला, ले चला फिर। हाँ। चला हो। चढ़ाए ना तो रुका, पहले रुका, बताओ, रुका। ले। बुराई का हाथ चलाए ना, पहुंचा ना। हाँ। फिर से चला। वाह, क्या सीन है। थोड़ा काम। अरे, नहीं करता है। बेटवा, ऐसे चला गया। ऐसे नहीं चला गया बेटवा। कोई दिक्कत। आराम से बेटवा। हाँ, बेटवा, चला नहीं। चला ले, ना बेटा, तू चला तू ले। चलाए ना सकता। इतना दिन से होइ गवा यार, हमार सुपरवाइजरवा सार सारे किस्त ना जमा करता। आज चल रही ओके बताई थी, आज ओकर लियाई चलब सारे किस्त जमा करावे। चली आज यार मुंशीवा के बताई, इतना दिन के पैसा होइ गया सार, किस्त ना जमा। जय राम सुपरवाइजर। अरे जय राम, जय राम। और बताओ का हाल है? ठीक है, कहा तही। इतना दिन से यार किस्त होइ गया है, जमा ना हो। हाँ। और तू यार ऐसे कंपनी करे? तो बात सही है। चलो, चलो, किस्त जमा करा जाए, चलो। अब ऐसे चला जाए, जानता है, रोज रोज घरे चला जात है, ना मिलते। आज इनका ऐसा टाइम पे चला जाए, जहिया घरे आवे के टाइम भरा है। हाँ, हाँ। समझत है ना? हाँ। रात रहे तो कहूँ जावे ना करिए। हाँ। चला, संझो भए है, मिलबो करी। आज यार कंपनी वाला से मिले के बाद चाहे पहले मिल आई, तो बताई, पुलिसवन साहब का बहुत हमका गाली, पाटन मशीन, मटोला मशीन, ऐसे फटका लगाऊ। का हो? हाँ भैया। कहा तही यार? हाँ भैया। आज चला कंपनियों वाला किस्तिया वसूल आवा जाए। भाई, ये तो बता। टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। भाई साहब, भाई का हो? उहे धाए ले देखी यार चलाई के। हाँ यार। अरे यार, तोहार तकिया जौन भवत रहा, हमरो जौन याद आती है यार, अखिया। याद आती है यार। हाँ यार। खाली सब कौन सरफी है यार? देख लिया, इतना जने के है। हम मारा तो पूरा ध्यान दे है। हाँ यार, गलत ये है। यार, लागत नहीं ने चलत। ये भैया। हाँ, हाँ, चलत ये है। चल बंद कर दे। भैया भाई साहब, ये मूर्ति क्या है भाई? अरे यार, चला पहले मूर्ति ना होए, मुरली, मुंशी, मुंशी यार। सही, सही है, देखा कर। चला। अभी सारे ओकरे खींचे एक बार। सहिया के बेटौना खिया मांगे। चला यार, आवा, चला पहले मांग के आवा जाए। साइकिलियो किस्त ले भैया, सही बा। चला यार। यार, तो अमीर हो गया, कल के चल के सामान लावत बा। का कहा? कल के चल के सामान लावत बा। भैया, न जा पाऊ भाई, अरे चला यार, पहले मंगाई के आवा यार। कान पता बहुत समझिए ना बाप, बेटवा साहब इतना हाथी बे, 2 महीने से लोन लिए बाद में 2.5 लाख रुपये दे दिए हैं। हाँ, दे दिए हैं यार, चला। हाँ, क्या देखी ना मुझे, हम कल कंपनी में छोड़ दे, बेइज्जती वाला काम आ ले जाए। ये करा। अरे घरे आ जाने। कल, कल, कल हमको किताब दे दे। हाँ, साइकिल यहीं खड़ी कर दे। चला उनके घरे देखा जाए। साइकिल आज ही खरीदे। हाँ, चला जल्दी चला। पहली बार भी देखता हूँ। चला। पहले कॉपी सीधा यार उनका। ले यार कॉपी। तो जैसे भैया मुन्ना, मुन्ना कहाँ गए हो? या, मुन्ना नहीं है। या भैया मुन्ना। 15 लाख रुपया। कौन भैया, और देखा, कैसे खोल दे। भैया मुन्ना, या भैया देख, मार तारो मार के चला गए। चला, आओ भाग, चला, रास्तों में चला। साइन मिले गाड़ी, फिर भाई सब जमा हो जाए। चला। आज हम कहते ही गाड़ी वाड़ी खींच गई बस उनके। हाँ, आज गाड़ी वाड़ी खींच ले। ना भाई, मिल गई ना भाई। मुरली देखा, मुरली। हेलो, क्या पैसा राम राम भाइयों। तो कैसे गुस्से हो? भैया बैठा रहा है यार। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। भैया एक काम बोली, बतउब्या? बताओ भैया। नाम बताओ हो। मुनीलाल कहाँ बाटे भैया? भैया, अरे यार। मुनीलाल ना यार, मुन्ने। मुन्ने, अच्छा। हाँ, बताओ भैया, बताओ। उनका भाई साहब देखा था, 2.5 लाख रुपया लोन, ये बात नहीं देना पावत हूँ। 15 लाख आ चूतिया। वो है, उनसे का भैया? हाँ भैया। का लेगा है? का ले यहाँ? भैया बहुत पैसा उधार है, 15 लाख रुपया लोन ले यहाँ, ठीक है, उहे उनका लखा था ही। अच्छा भैया। घर ना बहुत दूर है। यार, उनके घर घर है, वो घर मिले ना है। यार, वो तो लौंडो कहूँगा, वो तो सैमसंग अल्ट्रा लेके घूमा था और खरीदे है अब। हाँ। हाँ। यार, इतना पैसा अबे लोन ले हैं, यहाँ जमा ना कर पाए हैं। अच्छा भैया, लोन वाले हैं तो? बंधन। हाँ, लोन वाले ही, जौन है, अब किस्तियों वाले ही यार। अच्छा। हाँ, ये लोन वाले हैं, हम किस्त वाले ही। हम भैया। कहाँ से आए भैया? अरे यार, मुजफ्फरपुर से आए, बहुत दूर दूर। एजेंसी से आए। भैया सब बैंक से आए, और कहाँ से आओगे यार? बता दी, इलाहाबाद से आए। कहाँ बा भैया? ये हम पहली बार नामे सुनते हैं। भैया बहुत दूरी पर है। अरे ठीक है भैया, दूरी है, तू बतावा इनके कहाँ। अरे कहाँ का बात है भैया तू? भैया यही कह दिया गए तो अबे भट्ठा ले गा है कहूँ। भट्ठा ले? और का? टाइम पैसा दे ना। देखा, पैसा दे ना है पवैया, भट्ठा धान खरीदा था। सारे तोलो लोन लेवा ते ना हो हमरो। चला ठीक है। चला ठीक है, चली जाए। अंधियार होता। हाँ। उतरा यार, चला जाए हमरे सब। अच्छा भैया, जाते हैं। ए भाई, हाँ भैया। साइकिलिया हमार। साइकिलिया देवा यार। भैया, लोन पे ले आई। हम गए, हम आए थे। हाँ भाई, लोन पे ले। चला हो मोड़ा यार, चला जाए। साइकिल की चला। वही एगो मिली है, तो देखा जा। हाँ, चल रही है, संजय भाई। रुक जा, लौंडा, लाइट जला ले। या हियाँ लगावा यार तू। ला दे भैया। या ई लागे यार। ला दे भाई, लोन फिर आए, ये बेकार। चला, लाइट जली गए। बंद करा सारे। चला, बस, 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 जल्दी चला। बंद करा, भाग। ये भैया, चला, का बताई, सारे मिलके ना बात बतवा, कान के पकड़ के मारे के बा। ये रोको, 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 रोको। रोको। भाई, हमको कापी तो पहले नंबर और लिख भैया, भैया, कहाँ, कहाँ, कहाँ? चिन्हत नाहीं ना यार। नहीं, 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 नहीं। किस्त काहे ना जमा करे? अरे, अच्छा। किस्त का? ले, ले, ले। लोन, लोन, गाड़ी चाबी दे। बदल दिए बात ने यार। अरे, यार, हम समझे रहे कि लोन वोन दे चुका है, लेकिन तू यार, का बताऊं इतना यार, साहिल बेटवा, चला साहिल बेटा। अबे किस्त उस्त ना जमा करे, हाथ कर। ए, ए, लौंडे, किस्त कब जमा होई? पहले बताओ, बताओ, बताओ। क्या? साहब, नंबरवा बदल दे बाटे। जा। हाँ, हाँ। नंबरवा बस, ओ साहब, भागा था। ए, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा, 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 सारे, पकड़ा। गाड़ी खींच के यार। गाड़ी मोड़ा, गाड़ी खींच। साहब, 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 नंबरवा बदल दे। गाड़ी खींच कर। ये कि सत्तला, ये कि गाड़ी कर दो। यहाँ प्रयागराज जाई कर दे। तुम चलो, मैं लोग चलता हूँ, तुम आना, ठीक है? मैं चलता हूँ, चलो गाड़ी स्टार्ट करो, उतरो, मैं चलाता हूँ। नहीं, बैठो, बैठो। चलो। हेलो गाइस, कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी तो लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें और अपना फेवरेट पार्ट कमेंट में बताएं। जय। लाइक।